पहुँच तो गयन भाई ससुरारी। आज तो भैया हमरे बूढ़ा, हमार सरहज, सब बढ़िया बढ़िया बनाए के पकौड़ी, गुलगुला, गोझिया खवइहैं। और हमरे बूढ़ा तो दुइ चार भैंस राखेन हैं। अब भैया दूध दही माठा खूब जम के खाब यही। एक बात तो बा भैया, बूढ़ा हमरे हमें बहुत मानत ही। अब्बे देखा जाए भैया, हमार बूढ़ा हमें देखते भरे में एकदम खुश होइ जइहैं। और हमरी ताईं चाय, समोसा, पकौड़ी सब अब्बे व्यवस्था कई दइहैं। अरे चुलबुला के माई, खड़ी होइके ताकत का है तैं? गोहराव बूढ़ा का, निकरैं घरा मा से। का बा, आज बहरवा केहू देखाता ही नाई ना, पूरा सून सराय परा बा। अक्का कुकुरो बिलार सारे नाई देखात हैं हरिया। अरे गोहराव रे चुलबुला के माई, अपने माई गोहराव। अरे गोहराउबी तब्बे तो जनिहैं कि उनके दामाद आए हैं। गोहराव जल्दी गोहराव। हाँ, हाँ, रुकी जा चुलबुला के बप्पा, गोहरावत हई, गोहरावत हई। अरे अम्मा, ए अम्मा। हाँ, हाँ, तनी और तेज गोहराव रे, कि जान सोवत होइँ घरा मा, पंखा वंखा लगाए, गर्मी होत बे एह तरह के। अम्मा, ए अम्मा। अरे कैसा केहू बोलत चालत नाई ना। बूढ़ा भैंस वैंस तो चरावे नाई चली गई? अरे नाही चुलबुल के बप्पा, हमरे अम्मा भैंस वैंस चरावे नाई जातिन। उ तो गाँव के मनई जात है चरावे भैंसिया, तो उन्हीं कह दिए थिन कि हमरो चराए लावे, और उनका महीना में दे दिए थिन चरवाही 200-400 रुपया। अरे तब काहे नाई बोलती हैं बूढ़ा? सढ़वाइन तो होबे करी हैं घरा मा, वनहु नाई कुछ बोलत चालती हैं। भौजी, ए भौजी, भौजी हो। अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन, अरे निकरा हो घर से बहरवा, देखा के आइ बा, तोहरे नंदुआई। सढ़वाइन, ए सढ़वाइन। कहो साढ़ू, तोहर मलकिनिया बाहिर वाहिर तो नाई ना? देखत हा कब से चिल्लात हई, बोलती नाई ना। अरे जीजा, हमार मलकिनिया का बोले, घर में रहे तब्बे तो बोले, उ तो नैहरे चली गए बा गेदहरन का लइके। आ तेरी के, सारे हरदम अपने मेहरारू क नैहरे न पठाए रहत है, ताकि सारे कुल खाना पीना तोहर बचा रहा है। अरे नाही जीजा, उ कहिस कि हम नैहरे जवासी हई, तो हम गए पहुँचाए आन गेदहरन का मेहरारुआ का। अरे तो बूढ़ा क तो बोले के चाही, कब से गोहरावत हई हमरे सब नर्री फारी फारी। अरे हुआ देखा, ई तो घर में ताला लाग बा। हैं, ताला लाग बा? अरे ई घर में ताला वाला मार के बूढ़ा कहाँ चली गए हैं? अरे जीजा, होइ सकत अम्मा खेते ओते गए हुए। हाँ, हाँ, चला चुलबुला के बप्पा, चला खेतवा कोरिया देखे आई, वहीं की जान हुए अम्मा। आ, तेरी के, पूरा प्लान चौपट होइगा ससुर। सोचे रहन ससुरारी जाब तो बढ़िया चाय समोसा पकौड़ी मिलबे करे गरमे गरम। यही के मारा भाई राही म कहूँ चइहो नाई पियन। लेकिन सब प्लानवा ससुर चौपट होइगा। पता नाई कौने सारे के मुँह देख के निकरा रहन, पनौती लगाए दिहिस सार। चला चुलबुला के बप्पा, वही खेतवा कोरिया चला जा, देख आओ जा, वहीं की जान हुए अम्मा। साइकिलिया उकिलिया यहीं खड़ियाई दिया जा ना, चला चली देखी खेतवा कोरिया। चल मोटकी, अब का कराई जाए? अबहीं हैया काटा राम खेलौना के नतिया नाई देखाई परा। पता नाई कहाँ मरत बा हैया काटा, ओका भगवती माई पकड़े। वसे कहे रहन कि भिनौखा आए के हमार खेत जोत दिहिस। भिनौखा से दोपहर होए वाला बा, लेकिन अबहीं तक हैया काटा अक्का बाह जोते नाई न हमार खेत। इहे हर बैल छोड़ के खेते में पता नाई कहाँ भगवती काटा मरे चला गा। एतना हरामी है हमरे गाँव के मनई भैया। अगर एक महीना पहिलवे कौनो काम किताई गिने रहा, तब्बो भगवती काटे उ काम टाइम पे न करिहैं। अब बतावा, एतना महंगा तेल खरीद के लायन, खेत सींचन, सोचन कि खेतवा आज सींच उठे, तो बेरनिया बिहान से बैठावे के शुरू कर दियब। लेकिन ये मनई के जाति भैया कौनो काम टाइम से नाय होइ पावत। ये मनई हैया काटे जरूर धोखा दे देइहैं। और मजूरी लिए होए तो कहिहैं एक्को पैसा कम ना करा, हाँ, पूरे के पूरा चाही। का बताई, यही बुढ़ौती में हमरे जीव के गति बा। एक ठी भगवती काटा हमार बेटवा बा, उहो नालायक निकरा बा, वहू कौनो फिकिर नाई रहत। भगवती कटऊ गा है अपने दीदी खियाए, ओकई घर खाए। अब बूढ़ होई के हमहिन अकेले खेती बाड़ी देखी, अकेले गोरू भैंस देखी। का बताई, यही बुढ़ौती में हमरे जियरा गति बा भगवान। अरे अम्मा, कैसे हियाँ आए के अकेले कजरी गावती है? अरे अब ई के आइ गवा? अरे पाए लागी अम्मा, हम हुई हम तोहार बड़का दामाद। अरे खुश रहा गवैया, खुश रहा। अरे दामाद जी, कैसे बड़ा अचानक से चला आया बिना फोन ओन करे? अरे अम्मा, तोहिन तो फोनवा कइके बलाए रही हो हमरे सबका। का? हम कहाँ फोन कइके बलाए रहन रे मोटकी? अरे चुलबुला के माई, तैं तो झूठे ही सब बात करे लागे। अरे बूढ़ पुरनिया मनई हुए, यही उमर में भुला जात मनई। अच्छा हाँ, होई होइ सकत है। अरे अम्मा, तू तो मार चश्मा वश्मा लगाए एकदम हीरोइन लागती है, हीरोइन। दूरिया से तो हम पहचानी नाहीं पाएन कि तू हमार बूढ़ा हुआ। अरे गवइया, ई चश्मा हम हीरोइन बने ताई नाय लगाए है। ई परसैया अँखिया वह खोलायन, अँखिया थोड़ी कम देखात नाय। अच्छा, अच्छा, अँखिया खोलाए है। अच्छा अम्मा, चला अब घरा चला। अब इतना दिन बाद ससुरारी आए है तो चला कुछ खातिरदारी वातिरदारी करा, चाय पकौड़ी समोसा कुछ खवावा। तहार बड़का दामाद होई तो खातिरदारी तो करहिन का पड़े। अरे गवइया, आइ तो गा हा बहुत बढ़िया टाइम पे। खातिर वातिरदारी बाद में होई, पहिले आए हमार खेतवा जोत दिए जाने। अरे बहुत परेशान होइ गए है गवइया, एक ठी मनई कहे रहन खेतवा जोतई का, उ हैया काटा पता नहीं कहाँ चला गवा। ये हर बैल हइये है, बस जोत दिए दुइ चार बार भइया, खेतवा हमार बनाई दिया। अब बिहान बेरनियो बैठावे के बा जाने, लेट होइ जाए नाही तो। ए अम्मा, ई का कहती है? अबहीं तो हम आवत है ससुरारी, और उत्ते भरे दमादे से तू खेत जोतवबू? अरे गवइया, अब का करी हम, अकेले हम थोरो जोत पाउब? मनइया आए होत तब भाई जोत दे होत खेतवा। मनई के भरोसा रहेन, मनई धोखा दे दिस। अरे भइया, हम निखरी हियाँ से, नाही त अम्मा अब्बे हमहू के हिम बझाई देइहैं। अरे शर्मा ना गवइया, ज्यादा खेत नाय ना, बस यह 3 बीघा बा। अरे बूढ़ा, 3 बीघा खेत कम होत है, उहो बरधे जोते के बा। अरे ट्रैक्टर वैक्टर कह दे होती जोत दिए त। कहाँ ट्रैक्टर कहाँ जाई बेटवा, इतना महंगा तो ट्रैक्टर एक जोताई होइ गई बा, कहाँ से दिए इतना रुपया हम? अरे दामाद जी शर्मा ना जाने, अरे अपने खेत जाना है का, जल्दी से जोत नाय देते गवइया, ज्यादा टाइम ना लागे जाने, बस 4-5 घंटा में अब्बे होइ जाए। अरे मोटकी, तहो लपटिया के जोतवा ले जल्दी जल्दी जानिस। अरे अम्मा, हाँ। हाँ, हाँ, तै आओ ललकी तहु लपटिया के अपने जीजा के साथे, और जल्दी से खेत जोतवा ले कुली। धत तेरी के, अब इहउ दिन देखे के परे। ए भगवान, ये ससुरार केहू के ना मिले। अरे अम्मा, हम ना जोतवाए पाउब खेत वोत। ये देखत यहाँ हमार देह केतना मोटाई गई बा। हम थोड़ा चल पाउब ये चहटा मा? अरे मोटका, वही के मारा तो कहत हई। एतन 2-4 घंटा मेहनत कइ देबू, तब जौन पेट वेट निखरा बा, सब समथर होइ जाए। अरे खड़े खड़े ताकत का वहा, जुटत जा जल्दी जल्दी। अब्बे सब जने रहबा लपटिया के जोत देबा 5 मिनट में। चला चुलबुला के बप्पा लपटिया फिन। ता, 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 हराई ता, ता, हराई ता, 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 हट, हट। चुलबुला के माई, ढकेले रहो रे जोर से, ढकेले रहो। चल, ता, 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 हट, हट, चल, चल, ता, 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 हराई ता, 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 ता। हाँ गवैया, हाँ गवैया, हाँ, जोते रहा, जोते रहा, जल्दी, जल्दी। अरे का जल्दी, जल्दी जोती? पता ना के के बर्ध ले आए हैं, मुर्दहा, मुर्दहा। सारा हिलते डोलते ना आए हैं, चलते ना आए हैं। हट, ता, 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 हराई ता, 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 ता। मोटकी ललकी, तनहन जोर से ढकेले रहा रे, ढकेले रहा। अरे अम्मा, ढकेला तो हई, और केतना तेज ढकेली। अरे मोरी मैया। ता, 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 हट, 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 हट। अरे मोरी मैया हो, 3 दिन से वैसे ना कुछ खाए पिए रहन भाई। सोचन कि ससुरारी में चल के हचक के खाब खूब। लेकिन भाई बुढ़िया अब खेत जोतवा जोतवा हमें मार डराए लागत बा। हाँ गवैया, जल्दी जल्दी, चले रहा, चले रहा, हाँ के रहा। ता, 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 अरे ता, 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 ता। चल, चल, चल बारे। अरे मटकी ढकियल रे, का करता हा तनहन है? हेंगवा पकड़ के लटका हा का? ढकियल तो है, और केतना तेज ढकियली। अरे जांगर लगाए ढकियल। मटकना एतनी तगड़ी देह बा, बधवन से डबल तो हइये है। तब्बो जोर ना लागत बा तुमसे। लगा और जोर से ढकेल। अरे मटका, ई का करती है? बलर के ले बलर करती है।